को मतलब सुधरबे ना? काहे लाठी लइ जाता बे? तो भैंस छोड़े जात रहे। हाँ, तो जाइके भैंस चरावा, हियाँ का करे आया है? अरे तनी धीरे बोला करा यार, ये कहा आए रहे बस। हम चाहे तेज बोली, चाहे धीमे बोली, तू बीचे में ना बोले। तनी बगल हुआ हो। यार भैया, तनी धीरे बोला करा, सोवे में दिक्कत होत है। तोहका कहे ना बीचे में ना बोले। हाँ, तो बीच में कहाँ बोलता ही हम? तब ई का करता है? किनारे खड़ा होके बोलता ही है। ला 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 ला। ई बतावा, तू हमसे कुछ वादा करे रहा, भुलाई गया ना? कौन हम वादा करे रहे तोसी? कहे ना रहा, गेहूं जल्दी काट मार ले, एक हफ्ता बिना तोहका नैहरे जाए देब। 20 दिन शादी के रह गया है घरे में, अब तू जाबू नैहरे हुआ है? हाँ, तो एक्के हफ्ता के तो बात यह है, फिर तो चली अउबे। हाँ, एक हफ्ता जाना बहुत कम है। हियाँ घरे काम करे का है, गेहूं बनवे का है, घरे के साफ सफाई करे का है। अब चली यहाँ जाबू नैहरे। हम जाबे नैहरे, जाबे, समझे के ना चाही, जोन होई जाए। अब भाई जाबू नैहरे, अब मूड ना खराब करू, बता देते ही। जाबे। अरे तो कह देन, हम ना मारब, हम बता देते, हम ना मारबे न करब, हम तोका छूबे न करब। ई हथवा मारे हम, हम बता देते ही। हाँ, तो नैहरे हम ना जाब, हमारी गोड़वा जाए। ए मो सुना, हम डंडा उठाउबे न करब, हम डंडा ना उठाउब, ई हमार हथवा उठाए, और वही गोड़वा बजाए। मतलब तू हमका मारब्या? अरे तो तोका जाने के चाहिए, शादी रहे, आ गया, नजदीक आ गया, तो तू नैहरे जात है। हम कहते, जब पहिले कहत रहे हमका जाए दे, कहे गेहूं काट मार लू तो जाऊ ना, तो कहे ना जाए देता है अब। एक बार बताए, अब ज्यादा गदगदा ना, मैं घामे एक दिन मूड़ टनकत या टन टन, अब हम मार भाई भन भन बता देते ही। हमरो मूड़ सनकता, समझे के नाही? जब कहे चाहे ज्यादा किचिर किचिर ना करू। ये खान मारब लपेटा भाई, जीजा गिरबू चेहटम बता देता ही। तू हमका मारबे, हमरे ऊपर हाथ उठौबे, आए? हाँ, मारब, का करबू? हाथ उठौबे तो काम देखाऊ। जा देखा ले, जो देखावा, जा। बता दे, देखा बतावे कोई। चल यहाँ। हेलो। हाँ दीदी। हाँ भैया, तोहरे जीजा आज हमरे ऊपर हाथ उठाए देहेन। अरे तो दीदी, हाथ उठाए होइहें तो कौनो बड़ा आशीर्वाद देहेन होइहें। आशीर्वाद ना देन भैया, हमका मारेन है। केथा बिना? कहे रहेन है, गेहूं काट मार उठे, चला तोहका एक हफ्ता बिना तोहरे नैहरे छोड़ देब, उहे कहे हमका चला पहुँचाए दे, उ बिना मारेन है। इनके इतनी बड़ी मजाल, तोहका मारे हैं? हाँ भाई। हम आवत ही। ठीक आ भैया, जल्दी आवा। हाँ, रखा फोन तू। पता ना कौन पियाज लाए हैं, एको आँखिन में नाय लागत यह है। रुका तो। ऐसे तो आँस चाहिए अब। अब सही है। अब लागे अच्छे से। ई बताओ दीदी, तोहार गलती रही कि उनके गलती रही? कौन हमार गलती रही भैया, बतावा? अपने कहे रहन जल्दी काट मार ला, तोहका तोहरे नैहरे पहुँचाए देबे, उहे कहे, बतावा एमा हमार कौन गलती है? हाँ, गलती तोहार नाहीं ना, कहाँ बाटेन ओए? उनका बुलावत बताई अब हम, उनका ये औकात दिखाई दी कि हम का वही होए, का वहाँ। भैया खेते में गा हाँ, वो भिंडी उंडी खुरचत हाँ। तोहरे ऊपर हाथ उठाए यहाँ, जान ला बहुत बड़ी गलती करे यहाँ। ओ ए भैया। हाँ। तनी धीरे बोला। का दिक्कत तोहका है? अरे सोवे में दिक्कत होता है हमका। हाँ, तो सोवे में दिक्कत होता है, तो काने में रुई डाल के जा सोवा। समझता है कि ना? हम अपने दीदी के घरे चिल्ला दे, तोरे घरे ना। फिर आवाज हमरे घरे तक न जाए चाहिए, हम बताए देत ही। अरे यार, जा यार, तू दिमाग ना खराब करा बस। बताओ दा, काने में रुई डाइक सोई, तू मुँहे में रुई डाइक बोला। हम बोलते हैं तो हियाँ दौड़ा चला आया, हमरे बहनी के मारे यहाँ तो ना आ सके है। फालतू हमसे जुबान जिन लड़े, हम का करे आई यार, दुइ परानी बीच में झगड़ा में? हाँ, तो अब का करे आए बाटे तू? हमका तू काहे रोबात है इतना यार? हाँ, तो यस जा, हम बात करते हैं। कहाँ है दीदी? जिन, अगर अबकी आवाज पहुँच गई, ठिकाबो न करे। हाँ, हाँ, जा, जौन करे को कैला, जा, निकला हियाँ से। कहाँ है वो? खेते में यहाँ अबे। चला, लिया, चलत बताई। आवा। कहो जीजा, हमरे दीदी के काहे मार्या तू? कहो। हाँ। मतलब फोन कोतवाल तक पहुँच गया हो? कोतवाल तक? हाँ। काहे ना करी फोन, बतावत हमका तू मरबे, हम अपने भाई से बतौबे ना करब। कै हाथ तोका मारे हम? मारे ना हमका, माँ मूड़ पिरा लागे, इतना तेज तेज मारे हमका तू। अच्छा। हम जौन पूछा था ओकर जवाब द्या, केथा बिना मारा? अरे यार, ई बतावा तू, 20 दिन रह गया घरे में शादी हमरे। हाँ। अब हियाँ घरे में काम इतना आ गया है, तो कहा हम नैहरे जात ही। हाँ, तो हमार बहिन तोहरे घरे के नौकरानी ना बाटे है कि काम करे, समझता है कि नहीं? अरे नहीं, जैसे लागत का मुकेश अंबानी की बिटिया ही आया हमारे घरे ना। हाँ, तो मुकेश अंबानी की बिटिया ना वही ना, तो केउ क त बिटिया ही। हाँ, केउ क बिटिया है तो घरे में शादी है, काम ना करिहैं का? मतलब घरे काम करे नौकरानी हो जाइए। आज तलक हमरे बाबू माई इनका एक हाथ नहीं लगाए हैं, तू हियाँ हाथ छोड़े बैठा बाटे, तो इतनी बड़ी मजाल। ओनही तो बढ़ावइ देहे बाटेन, ओनही इतना बढ़ाइ देहे बाटेन इनका। होश में रहा, बताइ देता ही ना, तो सारा अकड़ वहीं झाड़ देब हम। ओहो। हाँ। मतलब तू जीजे का अकड़ झाड़ देबे? हाँ, मिनटौ ना लागे। को मतलब तू सब सोवे न देबे हमका? अब तोका का दिक्कत है? यार चिल्लात है, दिक्कत होबे करे। अरे तो हम चिल्लात ही, हियाँ चिल्लात ही, तोरे घरे ना चिल्लात ही। जैसे एफएम रेडियो होइ गयो, रोज तासे पकड़े रहत है। एक बार बताई, हमका आँख ना दिखाया, सुन ले कि ना, सारे हाथ सारे की तरह रहा। ना तो करब्या का तू भाई? नहीं, तू का करबे हो? हम बहुत कुछ कह सकी थी। का करबे बतावा? हाँ? का करबे? रोब दिखावत है तू, हैं? नहीं मरबे तू? ना तू मरबे हमका? अरे तो तू तो आए हता हुआ हियाँ। वैसे काम ही करे यहाँ तू। तनी धीरे बोले, हम चलते सोवे। यार सोवे का, तू जा अपने घरे सोवा। तो दिमाग ना खराब कर। चिल्लात रहबे त नींद है। चला यार, बट के है ने तोहरे गाँव के है? तनी धीरे बोला करा यार। का बात तोका नहीं हो रे? सोवे में दिक्कत होत है और का? अरे सोवे दे रहा था का, रतिया में रहा था, पहरा दे का तू? काहे का? हैं? जागर रहित रतिया में, सोब न दिन में। शांत रहा, ठीक है ना? हाँ, तो धीरे बोले। एमन सुना? हाँ। जौने स्पीड में हियाँ चला आया तऊ आए के ना, हाँ, हाँ। वो स्पीड में इनका हम मारे ना है ना, जितना तोका फोन करके बताए दे यहाँ बढ़ चढ़ के। पहले देखा, आँख ओंख लाल हो गया है, इतना रोए है हमार बहिन, समझता है ना? तेरी की, एकदम लाल एकदम हो गया, अरे राम हो, ऐसा लागत है पूरा गाँव थी केवल लाल झंडी देत रहा, ऐसे नहीं, ऐसे नहीं। एक काम करा दीदी, तू चला, तू चला, ई लागे हमरे घरे, बताई, इनके अकड़ इनके ठिकाने ए, मोर सुना। हाँ। लिया के तो जात हा। हाँ। तो वहीं रहा, रहा अपन, हियाँ पहुँचौबो जिन करे। अरे, तोहार गर्ज परे, तू खुदा ही अउबे। आ घर बिगाड़े में हमें जाला तोहरो हाथ रहे। कौन हाथ है हमरे भैया के, बतावा, कौन हाथ है? हम कहत ही, मान ला थोड़ी छोटे बात भाई का थी, तू इतना बड़ा बात बनाए दे बाटू नैहरे फोन कइके। हाँ। मारा काहे हमका? ई छोटी बात या, अब भाई तोहरे बहिनी केहू एक हाथ लगा देत का करबे? ते के मजाल ना बा, मार दे, तू नैहरे फोन कइ दे यार। काहे न करे? तू नैहरे फोन कइ दे, इस तरह रिश्ता चले के बिगड़े और। चाहे चले, चाहे बिगड़े, समझक ना, हम जात ही नैहरे। अरे तो घरे हियाँ शादी नजदीकान है, ठीक है, जात यहाँ जाए, सारी ऐठन सब निकल जाए, देखत रहू। तुम्हारे यहाँ ना नाकी के चना चबवाए दे बाटू। जा, देखी तोहार भाई भौजाई कई दिन तोका बैठा के खियावत है। और एक बात सुन ले दीदी, चलत तो बाटू, जब तक हम कहब ना तब तक हियाँ अउबू ना। चाहे जितना फोन करें, फोन उठाऊ जिन, इनका अकड़ जान ले घुसुर जाए। ठीक है भैया, रे ना हो बहुत ज्यादा हमेशा हमका परेशान करत रहन, हमेशा ताव देत रहन, तनिको गलती करी ना तो कहें बुलाए ले अपने भैया के चली जा तू। तोका पहले बतावे के चाहिए सब बात। अरे तो हमके थोर थोर बात का बताई, आज हाथ उठाए देहन। चला, वो यहीं तेल लगावे फिर। बैठा। ताला बंद है, कहाँ गए? अरे सुनती है? हियाँ ना होइहैं भैया, नहीं ताला केथा बिना बंद करती। एक आदत तोहरे भौजी के दीदी खराब है। का भैया? ना रहब घरे ना तो ताला मार के घरे में छुछुआए निकरिए गाँव में। एक काम करा, कुर्सी लेके बैठा, हम आवत ही। ठीक है भैया। यस तो ये कई आदत इतना खराब होइ गया है कि घरे दुआरे केहू आइ जे, पता नहीं कहाँ ही गोल होइ जाए। न जानी कहाँ चली गई है, केकरे दुआरे, कुछ समझ में नहीं आवत है। ओ हे भैया रिंकू। हाँ। अपने भौजी के देखा का? हाँ, देखे है। कब? तबहिनो कपड़ा उतारत रहेन ही। के नाती तो है भौजी यहीं। अरे डारा पर से कपड़ा उतारत रहेन ही। अच्छा, ओकरे बाद? ओकरे बाद एक जने फेटा बांध के आएन है। हाँ। ओनही बैठा के लियाए गएन है। फेटा बांध के आए रहेन है। ए सरहज, सरहज। का बा जीजा? अरे दुइ ठे अंदरवा खिरमिंजी आए रहे हो तू। अच्छा। हाँ, लइके आओ जल्दी। ले जीजा। चक्कू लावा। का तई जीजा? हाँ। कहे तो दीदी आवत बाटिन, इतनी देर होइ गई, दीदी अउतिन ना बाटिन अबे। अरे आवत होइहैं, जरूरी काम पड़ गयो है ना, इतना रुक गई हैं, आवतिन होइहैं। अच्छा। खिरमिंजे खाबो तुहूँ? नहीं, आप खा ले, अबे हम ना खाब। अरे लइ ला, खाइ ले खिरमिंजी। ले, एक लइ जा तू खा। ठीक। एक इतने में होइ जाए, जा लइके। ओ हे जीजा, ई बतावा, हमार मेहरारू गायब भया है। अरे पूछा तही कुछ, खिरबिंजी बाद में खाया, हमार मेहरारू गायब भया है। हाँ, का भा? अरे यार, तोका सुनात नाहीं ना का? हाँ, बतावा। हमार मेहरारू लिया आया है। अरे यार, तुम्हें हम का करत, हमार मेहरारू लिया कब यार? हम कहा तई सही सही बताए दे, टाइम है, ना तो फिर जान ले, अगर पता लाग गए ना तो फिर ठीक ना होई। का ना ठीक होई? मतलब तब आबे? हाँ? का ना ठीक होता बा? यार, तू ही लिया आया हमार मेहरारू, कहाँ है? आ, ये हो, तैं का सुधार दे, तैं का औकात दिखाई दे हमारे तो। अरे, ए, रुका। अबे, हमका ना, इनका मारे का है। हाँ, तो यार, ये बोलाए हैं, इनकी तरफ से आई, तोहरी तरफ से? को तू लिया गया? हाँ, हम लिया के आई। अब बतावा, हमार मेहरारू काहे लिया आया? मतलब एक, दुइ, तीन, मतलब तीन एक गुंडी लिया गया हो। गुंडी ना बहन, गुंडा है न से। हेमू सुना? हाँ। अब इन सब गुंडा यहीं झाड़ दे, मजाक ना करते। इनका यहीं लगते लिया के चला जाए हियाँ से। नहीं तू झारा, नहीं तू झारा गुंडई हमार से कह। वे कहा तही। हम अबे पूछत ही, बताए दे हमार मेहरारू काहे लिया के आया तू? तू हमार मेहरारू का करे लिया गया? कहो, हम तोहार मेहरारू लिया के गए तो मतलब तू हमारे मेहरारू उठा लउबे? काहे ना लाऊ यार? ई के करत है? हाँ, हम करित है। दा तेरी पड़ोसी के, आज तो या तो तू ही रहबे या तो हम ही रहब। मतलब तोहार सारी अकड़ अब निकल गई। यहाँ चार दिन चूल्हा फूंकते समझ में आ जात। का बाबू? को मतलब सुधरबे ना? काहे लाठी लग जाता बे? तो भैंस छोड़े जात रहे। हाँ, तो जाए के भैंस चरावा, हियाँ का करे आया है? अरे, तनी धीरे बोला करा यार, ये कहाँ आए रहे बस। हम चाहे तेज बोली, चाहे धीमे बोली, तू बीचे में ना बोले। तनी बगल हुआ हो। यार भैया, तनी धीरे बोला करा, सोवे में दिक्कत होत है। तोहका कहे ना बीचे में ना बोले। हाँ, तो बीच में कहाँ बोलता ही हम? तब ही का करता है? किनारे खड़ा होके बोलता ही है। एकदम पगलई है का तू? पागल हम ना ने, तू बाटे। ना समझ में आवत हो तो बताया, समझवाए दे भाई, तुरंते समझवाओ। मूड ऐसे खराब है। और तू बताए दे हमार मेहरारू कहाँ बा बस। भुसौला में। कहो, भुसौला में का करती है हमार मेहरारू? खिरमिंजी रखे रहे, उहे करे खाए। के कही तोका हियाँ आवे का? ए नहीं जीजा, तो लिया आए ने हमका। हमसे बगैर पूछे काहे का इनके साथे? के तू का तो लखू चंद है का, जो तोसे पूछी हम? काहे ना वही लखू चंद? हैं? हाँ, हम उनके मनसेधू है। ए, एनो तो हमार नंदोई, नंदोई हन। और का? हाँ, नंदोई हन, तो इनके साथे चली अउबू, रहा ही पड़ी रहा फिर। और अच्छी बात क्या है यार, लाओ ये मुँह मीठा करो हो। नाही, ये कहन कि हमका खाना बनावे में दिक्कत होत बा, चली आओ, तो दीदी की तबीयत खराब बा, इबन हम चली आए हैं। हाँ, मतलब झूठ बोल के लिया आई बाटे, हैं? तो भाई का सही कहे तो का होती, औती है? पगलानी आ तू, दीदी के मारे रहन है, आए दीदी के लिया आई जाए। ए तो हमसे कहन दीदी तोरे काम से गए बाटे, नहीं बिना हम गए ना घरे ना। अरे तोरे जानत ना न, इनके दीदी जवन ये ना बड़ी कलही है उ। हाँ। झंडू बाम लगाए लगाए आँखी को आंसू लावत है। हाँ भाई। हाँ झंडू भाई। बाम लगाई के, ठीक से बोले बता देती। आ तू का लखता यार? ये देखते तासे जो रोज रोज की नौटंकी हुई गया है। यार ऐसे नहीं है ये यार, तोरे पास मनई है अभी? कैसा का? जौने लेके आए हैं गुंडी है कि भाई हम तू बुला लीन जाए। नहीं तो बुलाई ले, बुलाई ले। हाँ बे। हाँ, एक दूजे ने। खाली वहीं पता कर तो। अरे बाल बीनता है साले ने भाई। का कौन मनई रखे है बाल बीनता है, बता बता। एक काम करा, चला हम चलते ही घरे, हमसे झूठ बोल के लिया यार, तब यार हम रहब ना हियाँ। अरे रहा नहीं, हम खाब कैसे न? चाहे खाया चाहे जिन खाया, समझता है कि नहीं? ये गर्मी में चूल्हा फूंका, समझ में आइए। चलो। कहो। हाँ हो। तनी यार धीरे बोला करा यार, रोज रोज तू सबकी चहने करे रहत है। क्यों, कौनो चीज कुछ कहा है क्या? मतलब उनके जाए काने में कही हम? अच्छा कहो, तहां से का मैटर है बे, आज तक हमरे समझ में ना आया है। तो काहे तोरे समझ में ना आया, हमका ई बतावा। अरे जब उहाँ रहे थे समझ में आए। जा सोई जा आराम से, जब उठे तो फिर आके पूछे। अरे चिल्लाया जिन बस।